हाँ, लियाओ, लियाओ, बहुत तेज भूख लाग रहा हमरे। अब चलते चबाओ भाई, थोड़ा ही खेते बारी में जाओ अब। हटा लो अपने चेहरे से जुल्फे ओ जाने तमन्ना। अगर दोबारा खाना में बार आए, जवन तोहे रोज सजनी सजनी कहिन ने, एक दिन मार तोहे गजनी बनाइ दे। कसम है कुकुरे बिलारी के, अगर ईंट के जवाब हम पत्थर से ना दे ना, अपने असली माई बिटिया नाई। का तोहरे मोतिया बिंद भोरहा नाई देखात, देख के नाई खवात। अगर हमका अंगुरी से छुई दहा ना, तो हम हाथ कलम करवा देब, इहो जाने। हमका कम समझत का? ऐरू गैरी समझे है ने हमका। बात यह तरह कुचुर कुचुर बोलत गया, जो वजन काम उठावे रहत, राजा राजा कहि बोलावत, तब तो तकती कहाँ चली जात है? बियाहवा होत की सातों वचन निभावे कहे रहा, एको निभाया है? तब तक खुशी भर के दुल्हन मिलत, दुल्हन मिलत बा। क्यों रे? अब निभावे पर तो गांड फाटत तोहार। हाँ, सही कहत हूँ। कितना वो घट घट चाही मर जाई, तो आज हमार चिंता फिक्र है ये नंदन क्यों? हे भगवान, कवन दिन आवत हमके दूसर भतार। का हुआ? कुछ नाई, लागत तोहार ब्लड प्रेशर हाई होई गो, जाता का तो चेक कराए लेता। जब बंटी ससुर ब्लड ही नाई ने, प्रेशर कहाँ से बने? क्यों रे? दिमाग खराब करे है। लागत तो पगलाई गवा हा, बचबा ना अब। कौनो आखिरी इच्छा होए ना तो हमका बताई दे। पूर कर दे। बात हमार आखिरी इच्छा, हमार संग तहिन मर जे। का बंटी भैया? हाँ भैया। दुनहु जने सबेरवा से का फाने यहाँ हो? अरे भैया देखा था, ये मेहरारू हईन, इनका कपड़ा देख ले जैसे चुरैल। सही कहा था यार बंटी भैया, चुरैल तो भल हईन यार, चुरैलू से बेहद हईन। ए फलाने, जुबान संभाल बोला, इहो जाने रहा, नहीं तो कूची देखा था ना, फिर नीचे को गिरे ना। ते भैया के मारबे रे। एस तू ना मनबा, एस तू ना मनबा। का यार बंटी भैया? का यार भैया? जानत है आजकल के जुग जमाना खराब है। हाँ। मार खाई गया, दुई कूची बेइज्जत हो गया ने। तोहरे ना तो सब कुछ भा ससुर, इतने देर हमारे से दुई प्राणी झगड़ा होत रहा, एको हाथ ना उठा, तोहे देखते मन मार दे दुई कूची हमको। अरे यार, दुआरे आए के बाद यही कहबा का? यही कहबा का? अरे यार बंटी भैया। का है, बैठे। का बतिये रही जवन झगड़वा हुआ हो? बतिये का कुछ ना रे भैया। मेहरारू का हमार लिया के डॉक्टरी। हाँ। डॉक्टर हमका दवाई वाई दे रहे हैं। डॉक्टर कहन दवाइया खून के दुहू। क्यों कहे दवाइया खून है के? वो हमका खून दे। ए भाई, चली हमहू अपने घरे दुआरे, नाहीं त हमहू खूना जाब त होइ जाए बेइज्जत। पूरा दहिया बराबर। ऐसी बारी बिना मेहरारू रहे, ठीक रहा, नहीं रहा।